यार, तू छेकड़िया अम्मा देखे रहा, तू चला आवता। अरे तो राजू, हमरो पियास लाग गया है। अब तोहरे पियास, अब देखा था दोपहरिया गनकत गया भैया। छगड़िया जौना का कहते, जब दोबे आ तो जौना के चला, तू पी लिया। चला, नलका वलका तो कहूँ मिले कि नाहीं, वह बाइक नलका। चला देखी तो। चला फिर वहीं पानी वानी पी लिया। नलकवा यार, ये देखात बा। हाँ भैया, है तो यह नलकवा, कानी पानी वानी चला देखी देत होत है कि नाहीं। को भैया, लोटवा ये ले लीन जाए। अरे यार, उ शौचनी के लोटा है यार। ले पिया चुप मार के बोतल। अच्छा, लावा फिर, चलावा। ये कौन पियाई, पिया था तू? का राजू, मारा था हमका? यस पीएम तो दुनियार कह देबे समझो तक ही। तब कैसे पिया जाए? मुँह से पिया। मुँह से? हाँ, देबे नलको का। अरे राजू, तुहिन तो कहा था मुँह से पिया। हाँ, यस पिया जात हो का? पनिया बहुत मीठ लागत बा यार। मीठ लागत बा? हाँ, पी के चेक करा। अच्छा। लागत है हमें खाड़ वाड़ घोर के डाई बा का हो? तो अच्छा, ये बतावा, कुछ लाए वाए आप पनिया पिए के ताए? अरे हाँ यार, भुलाई गए हम तो यार। अच्छा, रखे आओ का भियान की ताए, सिरजे यहाँ। या बा यार। पियास आज लाग बा, ओका भियान की ताए सिरजे यहाँ। गुड़ है भाई। ए राजू भाई, घमवा में धरे धरे झुरा के लहेठी होइगा का होई? हाँ यार, झुरात गा। आय? ले देखा। हाँ। यार, छगड़िया के देख दे, हमें लागे झुराई गई। हाँ हो, ये तो जैसे रसगुल्ला होइगा है, झुराई के। ये तो पनिया से ज्यादा मगर मीठ है भैया। अरे रुक जा भैया, खाए देब्या कि पहले पनिया पीब्या? अरे पिया। पहले पी ली, पहले चलावा। अरे भाई, जल्दी जल्दी पिया ना, छेगड़िया लकड़ बग्घा उठाए ले जाई। अच्छा, ये बात है ला। हाँ। मुँह धोए ला इले से। भैया, लागत है अपने सबका देर होइगा, छेगड़िया ज्यादा पियासी रही। अरे यार। हमरे तोहरे से ज्यादा है भैया। अरे वो ख्याल करा ना, अब यही नहीं मरी है ये। हाँ, अरे देख लिया, का गिनती कैला भैया, का छेगड़ी चलित ना गई, कहूँ उठात ना लइगा। हाँ यार, मारे यहाँ छेगड़ी जिया यार, का करे? हाँ हो। हाँ, गिनती में पूरी है, लइ ना जाए पाए है कौनो। चला जल्दी करा, इनका लेके चला, जल्दी छोड़ा। हाँ, के चला हो, सब बटोर लिया। हेलो। बटोर लिया का महुआ हुआ, का इनका बटोर ले रहा तू? अरे भैया, का हुआ, का तई, अरे इकट्ठा कैले हम भैया। इकट्ठा बा। हैला, हैला, हैला। अरे यार, तो जात रहे सड़वाइन से मिले, लागत है तेलवा खतम होइगा का भाई? स्टार्ट तो होइ गए। का होइ गया भैया ये मन? इतनी मोटर पाएगा ही, अब चलिए, इतने में काम चल जाए संझा के, अब फिर देखा जाए। अब पैसा हम उठावे के मारा ऐसी वैसी ले ली था अपन साग सब्जी। दादा जय राम। जय राम, जय राम भैया, जय राम। आओ दादा, ठीक है तबीयत पानी? हाँ भैया, तबीयत ठीक ही है। कहाँ से आवत है? भैया ही पन्निया में गए रहन, कुछ अपन सागे सब्जी के इंतजाम करे। का भाई, लिया पन्निया में? ये मटर आए, छीमी। अच्छा, ये बताओ दादा। हाँ। तोरे को बीघा खेतवा ना, तो छीमी भी कहाँ से ले आवत है? अरे भैया, का करी, जब मतलब पैसा बचे के ताई, हाँ। दूसरे को वहाँ से ले लिए थे। अब ये रहिगा का, चला बात तोरे घरे बताई थी हम। अब भैया, अब का करी, कुछ दिन बचवाइन के बा। अब चला, चाहे जौन बचावत हो, लेकिन चला तोरे घरे बताऊ। अरे, ये कुल करत दादा, का संझा जौन खात हूँ। अरे भैया, चोरी में ना लिखा देबा। अब वह करे नहीं पड़े। कहाँ जात आई भैया, पैदल है? दादा, मूड न खराब करा, अब आज चला तोरे घरे बताई थी। हाँ। हाँ, एक तो गाड़ी में होइगा तेल खतम हमरे। हाँ? तेल खतम है। तेल खतम होइगा दादा। हाँ। चला तू आज हम चलते घरे तोहरे। दादा जय राम। जय राम भैया। चली घरा देखी तो हमरे लड़को के का जनी बकरियां लाइन की वहीं बेच ना लिहिन। बहुत ये सब नालायक निकल गया है, का बताई। कहाँ गए रे? हाँ दादा, आवत ही। का करता है घरे में? ई का ले यार दादा? हे, हाँ? सुना? का? पहिले पानी दाना ना पूछा, जौन कुछ ला लावा, पहिले खाने वाला दे जा। अरे पानी दाना कहाँ से पूछी, नलको पनिया ना देता तो कैसे दी तुमका पानी? अरे तो ये पहले से काय रहा तू? हाँ और का, देखी हम कहें। मारे हाँ नाक कटाए लिहा घरे के हमरे, पहले ये दौरी है, पानी न पूछी है। दादा का हुआ बतावा? ये बतावा भैया, दो जने गए छगड़ी चरावे, और एक ये ढोका गुड़ लइ गा है पानी पिए का, और कुछ लेहे ना है ना, दिना वही का जनी काव करता है। अबहीं तक छगड़िया लइके नहीं आइन, का जानी वहीं बेच लिहिन। आवारा तो घूमता है, का कही भैया। ए भैया, भूख बहुत तेज लाग बा, और छगड़ी बांध देही और चला कुछ देखी खाए वाए के व्यवस्था हुए। और ना यार सारे चिकौना के बला आज बेचिन लेब, दादा के पता न चले रतिया मा। एक ढोंका गुड़ खाए पूरा दिन बिताए दिया। बताओ तो कला। अरे तो दादा सब चिरकुटो इकट्ठा तो का करी? दादा आइए। हाँ भैया, आ गए ना, आ गए। ये बतावा। हाँ। तोहरे सब छगड़ी चरावे गया, दिन भर चराया, का होइ गई बकरी? बकरिया पिछोड़वा बांध दे। अच्छा, अच्छा, अच्छा। बांध के जाओ तो। हाँ। और का करी, इनका खोल दी? हाँ, नाही भाई, अब बांध दे यार, भले है। और दिन भर हमें सबसे छगड़ी चरवाए हा दादा। हाँ भैया। खाना ना भेजा पाया है छोटकनू से। अब कैसे भेजाई हम भैया, हमहू जुगाड़ में गए रहन, कुछ हमहू लाए का लाया? कमाए के हमहू लाए यार। का? यार देखा, मटर लेके आया है। मटर? और ये बतावा, हाँ? पैसवा तो राजू तू खुटिये में भुलाए गया पुटकिया आपन। हाँ। तो मटरिया कहाँ पाया तू? अरे भैया, अपने मतलब गन दूसरे के मा से लावा। वाह, देखा। हाँ। और जब पैसवा ना रहा, दूसरे के मा से लावा। और जौन भुसवा में रखे, ओका का सड़ुआइन के ले जाके देबे का? ओमा लाग जे काई। और वह हाल होए, जौन पहले वाली 500, 1000 वाली बंद होई गई। हाँ। वह हाल होए। इनका तुमका पता नहीं ना, लॉकडाउन में एक बोरा पैसा धरे रही नहीं है, यही सहूरे का दिन पैसा लइया के नारम फेंके नहीं है। भैया, इतना जगह न रही तो आखिर कैसे आगे काम चले? सब खर्चे कइ दी, उड़ाई दी। या देखा। मर जाया तो लादे जाया, धई देबै। भैया, तोहरन सबके ताई जौन कुछ करत ही नाती, अपने ताई ना करत ही। मतलब जो ना का कहते पैसा धरे रहा और जाए के मटर चुरा लाओ दूसरे खेते मा से। जब इतना ना करे तो कैसे हम बड़ मनई बनब? यह तो जान रहा, बिना जगह, बिना कोई के कुछ किहे, कैसे बड़ मनई बनब? जौन धरे ही, कैसे धरे रही? हाँ, तो ठीक है, आज हम चिकौनो के बलाई रात में छगड़ी बेचब। जब उड़ाई दी तो का करते? हाँ, जब खाए के व्यवस्था ना करबे हमें सब, कहता आज छगड़ियो चिकौना। तो भैया? हम कुछ ना जानी। हाँ। 100 रुपया द्या। 100 रुपया? हाँ। और वो का करे का? हमार चड्ढी ले एक बार। कहो, जौन चड्ढिया दुई ठी बनी रही। और राजू, 1.5 साल में दुइये चड्ढी घिसिर घिसिर गोहिन चलायन है। हाँ। और का, कै साल चली हूँ? तो इतना हाली हाली तो कहाँ ले कपड़ा मिले भैया? हमें जानत है हम कितना कपड़ा पहिरी थे। हम एका ना जाने तो हमें तू 100 रुपया दे, हम जाके चड्ढी खरीदी। और जो हमारे और सुना पहले। हाँ। 15 दिन से हाँ। अकई चड्ढी तो हमार फाट गए और 15 दिन से एक ठी बदल बदल के वो पहने थे हम। हाँ। आज वो फाट गए। वो फाट गए। आज बिना चड्ढिए गई हम। पैसा दे। हाँ। पैसा तो हम खर्चा करे ना जानित भैया। चला हो, कुल मिला के वह चिकौना के बलाए ही, छगड़ी जोना का कहते बेच दीन जाए। तो भैया, तोरे चड्ढिया ना है ना? हाँ। तो जा 1 मीटर कपड़ा ले ले। या देखा। और वह चार ठी बन जाए। इनसे अच्छा मनई कहाँ बा? वह 100 साल पुराने वाली हाल बतावत आए। वह अपना चला आयन कह के ना, वह बतावत हमहू तोहू का। भैया, हम बहुत काम संभाल के करे के चाही, जहाँ ढेर लागे, वहाँ कमाई लगावे। इतना कंजूस ना होते ना, हाँ। तो आज के दिन ये दिन ना पहुँचा होते तू। हाँ भैया, ये तो है, ये है कंजूस तो वही, लेकिन जो गए तो वही। पढ़ाई तो हमें सबका कराए ना पाया, ये छगड़िन चरवाया। का करी भैया, हम 15 साल से। हर वहीं तो हमहू के हैं और का के हैं। हाँ, जैसे करे रहा, वैसे हमरो सबसे करावत है। तो भाई, और का करी आगे अच्छा, लील गाय गांड खोदत रहेगा? हाँ भैया, बैल के, हाँ। बैल के। अच्छा, बैले के। थोड़े थार कमानन, वैसे कौनो जतन बितावत ही, तोहरे सबका जियावत ही, और काव करी? ये बतावा, हाँ। इतना पैसा तोरे रहते हुए, और तोहार 20 साल पे बियाह भा, हाँ। और 60 साल पे दादी खत्म होइ गई। ठीक। जब तू 40 साल में चार साड़ी उनका दिया हा, हाँ। तो अपना 60 साल में कै जोड़ी कपड़ा खरीदे हा? अरे भैया, 14 साल हमहू एक धोती एक कुर्ता चलाए। तब तो धोते न रहा, घिस जाता है धोती। हाँ भाई, अब का करी, जब मिलता ही ना रहा, तो हम जब अपने ना पाए, तो हम उनका कैसे दे? बहुत कंजूस होइ गया हा तू। हाँ अच्छा, भैया। तब भैया कहा थे, जो ना का कहते, वही सगरब जाते, निरमा ना लौटे अब। वही रहिया में जो ना का कहते, रगड़ के धोई डारा थे। वही रेहन धोए धोए पहिरत रहन भैया, और एक धोती 10 रोज पहिरत रहन। मगर अब हमें सबके उ चले ना। हाँ, नंबर 1 के निरमा चाही, और जो ना का कहते, लाइफबॉय वाला साबुन चाही और शैम्पू। ठीक है, जैसे कमावे वैसे खावे भैया। हाँ। अरे छगड़ी चरावत है भाई, पायन तो है ना, मगर छगड़ी चरावत है तो ओके तुम तो वो एक ओके लाभ छगड़िए दे। छगड़ी तो ये तबे तो हम बलवाए तो चिकौनक बेचे के ना। सुन ले एक बात और, आज 15 दिन के बाद आज मटर लेके आया है। हाँ। और 15 दिन से उहे चटनी रोटी ये खवावत हैं। जौन पियाज ओका लगवाए हैं, ओका उखाड़े न देइहें, कहिहें खतम होइ जाए पियजिया। नाती ल्या, जा चड्ढिया लइ लिहा, 50 रुपया में कपड़ा लइ लिहा, अब 150 लाइ लौटाइ दिहा, फिर जौन काम कर दिए। आ देख, 50 रुपया में केतना मीटर कपड़ा मिले, तू बतावा। भैया, आज हम समोसा खाब। समोसा ना, चटनी रोटी खाबे, उहे जौन खात रहे 15 दिन से। भैया, उहे रोज रोज हम खाबे? और का करबे? दादा। हाँ भाई। जौन तार पिछवा चदरिया छाया रहा घर के, हाँ। वो चदरिया भारा गिर पड़ा है कानी कस के। भले गिर। अरे भैया। भले गिर गए। बहुत कंजूसी इतना करे। कंजूस मनई करे, तब बतावा। 200 रुपया देहे यहाँ, यही में कहा था 50 रुपया के जा चड्ढी कपड़ा ले ले, सिलवाए ले। अरे ठीक कहा था। हमें सब आज समोसा खवैया रहन, दिन भर छगड़ी चराए रहन। अरे यार, भूख लाग खाई लिहा यार। दादा, दाई, 10-20 और फुलकी उलकी खाई लिए हैं। ले, 10-10 रुपया ले लिहा दोनों जने। 10 रुपया में तो ऐसे पूरी बजरिया हम उल्ट के चला आउब। अब का तो पूरा भगवान में खाली के पनिया सहित का फुलकिया का? भैया, खाना बात हो रे। यही सौरे भले चद्दर गिर गई, हम तो कहते हैं घरा कुल गिर गया है। अरे भैया, इतना ना बचाई तो काम ना चले तोहरे की ना, तू तो हमारा गर्दन जितना कमात ना है ना, फूंकत है घर। चला अपने सब चड्ढी ले। हाँ, जा, चड्ढी ले। अब बताओ, दौड़, दौड़, अगर समोसा भैया हम खाम। चला आधा ले यार। हाँ। समोसा मिर्चा खा के आया। हाँ, ना तो आज छगड़ी हम चिकवा बेचाए देब। बेचा दिया सारे को हम जो हमें रुपया दादा धरे हैं। ए भैया। हाँ। अरे हम तो समोसा ले आया यार, जाता बजरिया। चला ठीक है, ले ले भैया, अब तो पैसा मिले बा 200 रुपये बा। दो मिर्चा ज्यादा खाई, दो लइका यार मिलाई। चला ठीक है। अरे देखे ना, गर्मी पड़त है भैया, हवाए लागे यार, ठंडा। हाँ। जिंदाबाद है। चला। भैया। हाँ दादा। हमरे पुरनके घर वाली गिरी बा कि नौके वाली आई चदरिया आई? ये जो है पुरनके घर रखे रहे हैं। हाँ, हाँ। कितने के रखे है चदरिया वाली? अरे भैया, 500 के एक चद्दर। तब भारा ही पर घर पसे हो। 2000 रखे हो तो जिंदगी चलत हो, जब तक जीते तब तक। भैया, इतना पैसवे ना तो कहाँ धराई? जब कंजूस है यार तो का होए तो है लगे सब। अब भाई, अब जौन रहा हमरे तौन के हन। तहार खास रहे पड़ोसी बताए देना, बताउबो न कह दी सब बात। ये तो है ये बा भैया, ये बताए दिया बहुत खास ना है। दवाई निपुज जाता का। हाँ, हाँ, का कौनो ठीक रहा, वो हमारा रही तो दवाई चाहिए। कहो। अपने सब तो समोसा खाए लीन गा है। हाँ। और आज झुरान मिर्चे मिला है उनकी ताए। हाँ, तो लई चला ना। हाँ, और इहो बतावा तू, हाँ? दादा बा पूछिए चड्ढिया। और राजू लेहन तो उ गेदहरन वाला चार ठी लंगोटा ले ले, जौन 4-5 साल गेदहर में पहिने थे। उसे दो डबल फायदा होइए ना। अच्छा, लंगोटवा जौन बांधा जात कस के। हाँ। हाँ, ई मतलब। चला ठीक है, ओमे तो चार ठी बन जाए राजू। अरे तो राजू ठीक बा, उहे बन जाए। हाँ। और दादा सोचा थे कि कमे पैसा में होइ जाए। हाँ, जैसे अपनो बिताए यहाँ पूरी जिंदगी, हाँ। वैसे अपनो सबका सोचा। हाँ, चला ठीक है। ए, रुक, रुक, रुक। का बा हो, रो बात हाँ। तोने के जौन है, छड़ी बरदार घरे खाया ना? हाँ, काहे का? ये बतावा, दादा मटर तूल लेता है, उनका जा समझा रहा है, जौन जौन गधा मारब ना, कि उनका समझा जा दादा का। सब ये जा। हाँ, ठीक है। जा, जौन जा रखूं क्या? हाँ, जा। ए लखा, मारब ना। हाँ, रोबाया ना, जा। जा, जा, कुछ कह। दादा हो, भैया। समोसवा नतिवन भेजे आल आवे का? हाँ। और हमारे यहाँ समोसा खाए में राल टपा टपा चुअत भी ऐसे ऐसे। हाँ भैया। एक कप खाए मिले समोसा हमका? अरे वो बहल्ला है भैया, दोनों उनके कौनो विश्वास ना है ना। कैसे ना दादा, एक बैठ गया तू घरा छोड़ के। का करी भैया? का बे, समोसा लाए कि ना खाता है? भैया, समोसा तो आज दोनों जने खाए ले, दू दू ठोर, हाँ। और ओकरे लगे समोसा रहा ना, आज झुरान मिर्चा मिला है, और ले ये आज जो ना का कहते, चाट के और जो ना पानी या टिब्बिल चला मतलब दिया तू का चाहता? हैं? तू चाहता दादा के लाल मिर्चा खवा दे, इनके बवासीर होइ जाए? अरे राजू, जब 50 रुपया में चड्ढी खरीदवा था हमरे सबसे, हाँ। तो काव करी, समोसा वाला काव करी, ओका आप मारी, समोसा खतम होइ गया, आदमी कस्टमर ज्यादा होइ गया ओकरे लगे, तो कहीं भैया दू दू ठो ले जाओ, जो ना एक जन उनकी ताया है, ले आज मिर्चा चला दिए चाट के। दादा हो, हाँ ले भैया। खा तू जा, बवासीर का ऑपरेशन करावा। अब भैया निझान मिर्चवा कैसे खाई जे? खाली मिर्चा जैसे खाई। तू कंजूसी करत है, ऐसे खा चाहे जो हाँ। मन करे। चल बे अपने सब। चला। मान गया एकदम लफंगे नाती पैदा किहे आए तो। अरे भैया एकदम बहल्ला होइगा है। बताओ, कहूँ मिर्चा हाँ। और कहूँ वो जो ना आलम बालम चूरन खवइया, तुमका ये सब काम चले? बताओ ये खाए कैसे हमारी जिंदगी बीते? चला दादा, इनके सारे इनके चक्कर में रहा ना, हाँ। भूखन मर जाओ ये दोनों जने। बस, बस, जाए दे उनका भैया, का करे?